अरे दादा, लगी जाए भौजाई के लगे हमरे फोनवा, लगी जाए दादा, उठाई ले हमार भौजी। केउ जनी फोन नाहीं उठावत है, पता नाहीं कहाँ रखे ही मोबाइल। कहाँ जाई, कहाँ जाई दहिजरा पूत, मोबाइल में नेटवर्क नाहीं बाटा है। एक बेरी घंटी जात है तो एक बेरी का बतावे लागत है, हम ना समझ पाई थी। अरे दादा, लगी जाए, लगी जाए, बताई दी कि हमरे अम्मा क हलतिया का बाटे भौजी। अरे हमार दादा, उठाई ला भौजी फोनवा, उठाई ला, का तो तोहरे गोड़े गिर जाई, उठाई ला भौजी फोनवा। ये हमार तो ललका दखिनहा भौजी, तोहरे लोग मोबाइलवा कहाँ रखे हयो? उठावत ही काहे नाहीं दादा? केतना बेरी घंटी बाजत है, तोहरे लोग मोबाइलिया साइलेंट तो नाहीं कई के रखे हयो? आ, का चाहती है, हमरे महतारी का नाहीं देखे चाहती हो का? और केकर नंबर हेरी? ललका दखिनहा मोटका भौजी के अलावा केहू के नंबर हइये नाहीं है हमरे मोबाइल में। और केकर हेरी? न कलुआ मोबाइल लिया है, न फुलगेनवा मोबाइल लिया ही। सलोनिया का है मोबाइल, उनरे तो लड़के आए हैं कुल ना। भौजाई के नंबर पर फोनवे न लागत ही बराबर, वनी के दोनों जनी के नंबर पे लागत ही है तो उठौते नाहीं है। जैसे लागत ही है कौनो फिकिर चिंता हइये नाहीं है हमारी, हमरे अम्मा का। का होइगा गुठला बहिनी, काहे इतना परेशान बाटियो? टेंशन मा लागत या बहिनी, टेंशन मा। हे हमार नंदा, हे हमार नंदा रानी, का होइगा तोहका? काहे इतनी परेशान लागत या? जैसे लागत या तोहरे ऊपर बिजली गिरी गा, बिजली। हमरे ऊपर का बिजली उजली गिरे तो पता नाहीं, लेकिन जब हमारी कपारी खाबू तो तोहरे ऊपर हम बिजली बनिका जरूरी गिरी जाबे। नाहीं तो यहाँ से चली जाऊ, देखे नाहीं चाहित है दुनो बहिनी के हम, जानियो। आगी लगाई जाए। ए गुठला बहिनी, तुहे आखिर भय का बाटे? एतना तो बताई सकती हम ना, का होइगा है? तोहन के नाते हमरे अम्मा का टियक या है, टियक, हार्ट अटैक, जाने? और ते आए हैं हमसे पूछे तने प्यारी से भय का बाटे? का बात करत या गुठला बहिनी, सही मा? तोहरे महतारी का बहिन हम सबेरे देखे रहन सासू अम्मा के कि पानी ढोए ढोए गइयन के पियावत ही रही, चलावत ही रही सानी वानी, अब बर्तन माजे खरती पानी भर के लावत ही रही। इतनी घड़ी मा उनका टियक या हार्ट अटैक कैसे आई का? हाँ? मजाक करती हो? हाँ? आज तू हमें फूल बनावती हो, फूल? तोहन के मुँहे लागे के हमार मन नाहीं कहत है, तोहन के फूल बनावे तो बहुत दूर की बात ही बाटे। ई की नाते कही थी दूरे जाओ, दूरे हमसे। जतने हमरे भौजाई के मोबाइल पर फोन नाहीं लागत है, वतने हमार खुनवा खल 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 पाकत है। आ हमरिया गुस्सा में जब परबू त जानी जाई जानी, लतियाई के मारब। हे बहिनी, जानी थिया तोहार गुस्सा, का तू हमें मारे नाहीं हो? मारे ही बहिनी, तू दूध का धोई थोड़ी ना हुआ। सही कहा बाटई बतिया, जवन फल खूबसूरत ऊपर से नीक प्यारा दिखत है, उ अंदर से सड़ेला रहत है, सड़ेला। और ओकर एग्जाम्पल तू हुआ बहिनी, ऊपर से इतनी सीधी सादी भोली भाली हो, लेकिन अंदर में अंदर कितनी कुटनी हो, उ हम जानी थे हम। खैर, कौनो बात ही नाहीं, तोहरे भौजाई के लगे फोन लगावे के है ना, तोहार मोबाइल नाहीं काम ही करत ते हमार मोबाइल लइ ले, बतुआई ले अपने भौजाई से। अरे हमहू त भौजइया होई बाटी, थोड़ी ना बाटेन। अरे त कही त बाटे, हमरे आँखी खजूर से दूर होई जाओ, नाहीं जानत ही नाहीं बाटे हमार गुस्सा। चढ़ी का काट दिया बा, परान डरियाई जाई। हमरे मोबाइल है, उ त हमरे भौजाई के मोबाइल में नेटवर्क नाहीं बाटे। फोन लगाए के हम अपने भौजाई से ना बतुआई सकी थी है। तोहार मोबाइल लिया बहिनी, आँखे में तब बतुआबे। सही कहा है बहिनी, रसरी जरी जाए लेकिन ई बलि ना जाए। महतारी खटिया परी है लेकिन यह बिटिहनी केतना एटीट्यूड है कि बिटिहनी हमार मोबाइल छुई नाहीं सकती है, भले एकरे भौजाई के लगे फोन ना लागे। हेलो, अरे हमार भाजी, अरे हमार भाजी, नीक के फोन उठाई दियो भाजी। अरे हमार भाजी, कब से लगाई दिया दादा के फोन उठाइया नाहीं है पाई। ललका दखिनहा भौजाई के पास फोन लगाई दिया, उनके लोग फोन नाहीं उठावत है, कौने बात में मगन है, कौने काम में बिजी है दादा। हे भौजी, तोहरे लोग घर छोड़ छोड़ गयू, ये आफत आई गया बहुत ज्यादा, अब सहनी नाहीं होई हमसे दादा। आराम से, आराम से बहिनी बोला, का होइगा बाटे या गुठला, का होइगा बाटे? सही से बतावा हम्मा। पहले एक बात बताई दे भौजाई, ई ललका दखिनहा भौजी कहाँ आई? हमारी फोन काहे नहीं उठावती हैं? उनके लोग नैहरे जाए के इतना व्यस्त होई गई कि नंदिया का भुलाई गई, ससुइया का भुलाई गई, चाहे मरी जाई हमारे खत्म होई जाई दरिये। अब का बताई, हमार भौजाई खाब बनावती हैं, उनके लोग बैठ बैठ हुई खाती हैं, मोबाइल वोबाइल लगाए हुई हैं चार्ज पे, नहीं होई लगाई के नाते नहीं उठाई हैं। इतना खाली तू बताई दे, तुम्हें भय का बाटे, सासू अम्मा के भय का बाटे, आ? राम दे दीदी, कही थी तोहरे लोगन के पाई के हम बहुत खुश बाटेन। ई अकेले जानती हो, मरे के परती रहा। तोहरे लोगन के औते देखा, चूल्ह निकाल के बाहरे खाब बनाई थी है, मस्त हवा मा। नहीं तो ही किचन मा जरे के परती रहा, तना गर्मी लागती है दादा, तना गर्मी लागती है कि का बताई। ए दखिनहा दीदी, दखिनहा दीदी, का होइगा बाटे, खात काहे नहीं हो दीदी? अरे बहिनी, हम देखत ही रहन बड़की जीजी बड़े व्यस्ती हैं, केसे बतुआए भागी हैं दौरी के? आ? के जाने नंदोई फोन लगाई दिया हुआ है, दीदी दौरी दौरी भागी गा हुआ बतुआए। खाती, बड़ा दिन से फोन नाई लगाए रहे। जानती नाई बाटिउ, ई मरद मेहरारू जवन हुअत है, बड़ा अजीब चीज हुअत है, बड़ा अजीब। अजीब का बात करत है बहिनी, हमार त घरे बिखरी गए। हमहू भरोसा किए रहन केहू पे, हमहू, हमरे दिला पे अइसन चोट लागी बाटे ना बहिनी कि दिला हमार वापिस जुड़े वाला नाई बाटे। सुने बाबू तू हमार खिस्सा बड़की जीजी से, सुने बाबू कि हमार मरद तो मेहरारू लइके आए हैं, ये हमरे कपारी बैठाई दिहे हैं, बैठाई। राम के किरिया खा कहित बाटइ दीदी, तोहरे दर का जहाँ मुअतन त तीनों जने का हम सूली पे लटकाई दियतनी। हाँ, भले हमें जेली में जाए के कटे के परत दीनी, भले हमें फांसी पे चढ़े के परत है, लेकिन उनके लोगन का हम टपकाई दियतनी। काहे हंसती बाटी दीदी, सही त बोली ती है। अइसन केउ कुछ नाई कह पावती बहिनी, बस एतना हुअती है कि जवन रिस्पेक्ट, जवन प्यार, जवन मोहब्बत तू पहिले करती रहत अपने मनसेधू से, उ कुल खतम होइ जाती है, दिला तोहारी मरी जाती है। बस एतने हुअती है, केहू केहू के मारी नाई पावती। सबके अंदर एतना ताकत ही नाई है कि केहू के मार दिया। केकर करेजा एतना है कि ऐसा चाहे जेकर मारती चलाए, केहू केहू के नाई मार पावत। लेकिन दीदी, वहाँ दू दू बियाह कई के दखिनहा दीदी का जिंदगी बर्बाद किहे हैं, आ तोहरे लोग ऐसा सबर करबू, बर्दाश्त करबू? हमरे बस की बात ही नाई है एतना सबर करे का। हाँ, जानित बाटे, तुहैं का लागती है, तू हमें हंसत खेलत देखत हो, तो हमरे दिल पे चोट नाई लागा है, हमार दिला नाई कबो टूटा है। बहिनी, कुल भुलाई के हम जिए चाहित है, लेकिन उ समैया हमहू टाइमवा नाई भुलाई जाब, जब हमार मनसेधू हम्मै धोखा दिहे रहे, हम्मै धोखा दिहे रहे। बहिनी, हम हंसित है, लेकिन अंदरवे अंदरवा हमार दिला रोवते है। धोखा दर्द ऐसी चीज है ना कि एक बार कौनो भी मर्द आ कौनो भी मेहरारू अपने रिश्ता में धोखा करत है, तो उ दाग जिंदगी भर छूटत नाई है, जिंदगी भर उ दाग लाग रहत है। कपड़ा पर दाग लागत है त मनई कौनो न कौनो विधे छोड़ाई दियत है, लेकिन बहिनी, जिंदगी में लागल ई दाग, ई धप्पा कब्बो चिक्कनी नाई होती, कब्बो छूटत नाई, कब्बो पीछा नाई छूटत। तुहैं लागत है तोहारी जौन बड़की जीजी हंसत है, खेलत है, बोलत है सबसे, वह खुशी है, वनहू अंदरवे अंदर टूटी है। तुहैं का लागत है बहिनी, तोहार दीदी जवनी है, वनिका जवनी मरद है, बड़े जने हमरे में धोखा नाई दिए हैं, वनहू नाई के लइके आ रहे हैं बियाही का, सगाई कराई का। ऊपर से तो तोहरे लोग बहुत खुशी लागत है, लेकिन हमें मालूम नाई रहा दीदी, अंदरवे अंदर तोहरे लोग टूटी है। माफ कइ दियो हमें। कौनो बात ही नाई बहिनी, हंसो खेलो, अपन जिंदगी जियो। कौनो जरूरी है केहू खातिर अपन जिंदगी बर्बाद कइ लियो और अपने लिए केहू दूसरे के बर्बाद करो? नाई बहिनी, अगर जवन फली ऊपर से नीक दिखत है, अंदर से खराब निकल जाए, त का करबू? जाबू जौने से फला खरीदे रहबू, ओकर कॉलर पकड़ के मारबू? बहिनी, वहू तो नाई पता रहा कि अंदर बस फला खराब है, काहे कि फला तो ऊपर से नीक दिखत रहा ना। तो हमरे का कह सकी थी, अपने बूढ़ा के मार सकी थी, बुढ़ऊ के मार सकी थी? उनके लोग तो नीक ही है ना। अब उनके बेटउए नीक देखाती है ऊपर से, लेकिन अंदर में अंदर से वही फला के जैसे हैं, तो का हमरे कह सकी थी है? का करबू दीदी, बस अपने लड़कवन खातिर जियो तोहरे लोग अपन जिंदगिया, और का कह सकती है तोहरे लोग? तोहरे लोगन के नाते अब हम्मे बहुत सतर्क रहे के परी। हमरे मनसेधू हम्मे धोखा दई दी है, त हम जी नाई पइबो, हम मरी जाब दरिए। नाही, नाही, टेंशन ना लियो, भैया ऐसन नाई बाटे। हमरे का करे के बाटेन? भैया के हमरे समझाइबे। बड़की जीजी जानती हो, अपने मनसेधू के नाई छोड़ी है, हमरे मनसेधू के नाई छोड़ी है, त तोहरे मनसेधू कैसे छोड़ सकती है? तोहरे मनसेधू तो उनके भाई हैं, भाई। हे हमार पतोह रानी, अरे गैस चूल्हा छोड़ के बहिनी, तू तपती हवी गर्मी मा चूल्ही पे। मने बनावे के चाही चूल्हा पे तुहैं खाना, गैस चूल्हा पे, त तू माटी के चूल्हा पे काहे लकड़ी जोर के बनावती हो? हाँ? कौनो बात ही नाई मम्मी जी, कौनो बात ही नाई। जानती हो, ठंडी मौसम बाटे, गर्मी नाई लागत है हमरे। काहे रोवती बाटे? अरे हमार दादा, हमार पतोहिया काहे रोवती है, ये हमारी बहिनी ललका दखिना, काहे रोवती है ददाई? नाई तो का चुलिया के बैठे का, हट, हट, हम बैठी जा चुलिया के, रोव ना लेकिन ते। नाही, ऐसन बात ही ना है मम्मी जी, ऐसन कौनो बात ही ना है, खाब तो हम दिन भर बनाई बा। ये मम्मी जी, बस दीदी लोगन का जिंदगी कहानी सुन के हमरा रोना आइगा। इनका लोगन का मनसेधू, इनका लोगन के साथ अच्छा नाई किहा बाटे। हम सोची थी हमार मनसेधू हमरा संग ऐसा करिए तो हम का करबे? ये हमार बिटिया, हमार पतोह रानी, टेंशन ना लिहो। उ हमार दामाद ही रहे, वो नहीं कुछ नहीं बोले आनी। गैरे के बेटवा रहे, गैरे के, समधन के बेटवा, हमार खून नहीं रहे। लेकिन तू बात ही हमरे बेटवा करती हो। तुहैं धोखा दइके त देखा, वन्हा सूली पे न लटकाई दिहन त हमार नाव नाई। टेंशन ना ले, तू बेफिकर होई के जियो। जहिया हमारी बेटवा धोखा दिहा, वहिया वनके गोड़ तूर के बैठाई देबा हम। हाँ, चक्का वाले कुर्सी पे ढुरिहा दहिजरू के पूत कुर्सी पे। नहीं, ऐसा नहीं होई सकत, नहीं होई सकत ऐसा। ऐसा नहीं होई सकत, नहीं होई सकत ऐसा, नहीं होई सकत ऐसा। अरे हमार दादा, मर जाबे। अरे हमार अम्मा, मर जाबे। हम नहीं जीबे अबे, अम्मा, मर जाबे। का भा बिटिया, का भा, काहे मर जाबू हमार लाल, काहे मर जाबू? आ? मने क्या कुछ बोल दीस है? आ? बताई दे, दमादी बाबू कुछ बोले हो तो बताई दे, वनका इज्जत हम बनाई देबे। ए जीजी, का होइगा जीजी, काहे नहीं जी पाइबू तू? कौन बात होइगा जीजी, बतावा तनिक बारे। हमन का जियरा बैठती जाती है जीजी। हाँ हमार जीजी, बताई दो जीजी, का बतुआनी है इतना देर तक फोनवा पे? का बतुआनी है जीजी?